का, चलत हो बजारे? हाँ दखिनहा जिज्जी, चला चली। का लेबू बजारे से? अरे बहिनी, का बताई, बहुत दिन से मन फीका फीका लागत रहा। सोचे आज चली बजारे चाट, चाउमीन, फुलकी खाए आई। अरे हमार जिज्जी, तू तो हमरे मन के बात छीन लिहू। हमरो कइयो दिन से मन कहत रहा कि चली चाट, चाउमीन और फुलकी खाए आई। चला जिज्जी, चला, चला चली। मोटकी जिज्जी के बुलाइ लेत ही। का बहिनी, तोहूँ मोटकी जिज्जी के बुलाइ ले, उनकर आदत तो जनते ही हो। साथे साथे चलिहीं जरूर, खइहीं पीहीं जवन चीज हमसे खाब तवन बराबर ही खइहीं। और पैसा एक ठी ना निकरे उनकर, कतहु पैसा देती नाई हो। ए हमार जिज्जी, ऐसे जिन कहा, मोटका जिज्जी जहाँ जाथिन हमें सभे के साथे साथ लियाए के जाथिन, जनते ही हो। और उनका अगर पता चले कि ललकी दखिनहिया दुनो मिली गई हहिन बजारे घूमे टहरे चाट चाउमीन खाए, तो कितना उनका बुरा लागे कि हमका एधन बताइन नहीं। तो जिज्जी एक काम करा, उनका बुलाए लेत ही, पैसवा तू आपन दे दू, हम मोटकी जिज्जी के पैसा दे देब, बस खुश। तू उनकर टेंशन जिन ल दखिनहा जिज्जी, हम बाटी ना, उनकर पैसा हम दे देबै। और उनकर पतोहियो आई बाटे नई नवेली, सोचत ही चली उहू के रच के घुमाए टहराए लियाई, बेचारी एक्के घरे में परी बाटे नई नौसर दुलहिन। भल किहू बहिन, सही कहू है। चला चली, बोलाए चली। उनके पतोहियो के सहेज दिहा होई। मान ला पतोहिया ना गई, तो मोटकी जिज्जी पार्सल कराए ही, पैक करवाए लेही अपने पतोहिया बिना। हाँ, सही कहू। चला चली, तब उनके घरे चली। हाँ, हाँ, चला, चला। ए मोटकी जिज्जी! अरे, ललकी दखिनहिया, तोन्हन हियाँ हमरे घरे का करत है? आ केस दुनो मिला साथे न हमका बोलावत है? का भवा, कौनो बात होत है का? ए हमार जिज्जी, हम सभे जात रहे बाजार, हमसे कहे चली अपने जिज्जू पूछे चली कि जान उनहु जाए साथे लाग। ए बहिनी, बाजार का करे जात हत गऊ? अरे जिज्जी, आज बहुत दिन से मन करत रहा कुछ खाए पिए के, सोचे चली कुछ खाए पिए आए। हाँ जिज्जी, चाट, चाउमीन, फुलकी, समोसा, आहा हा, नाम लेते ही मुँह में पानी आए जात है। चला जिज्जी, चला, चला, चली खाई आई। और तोहार पतोहिया बाटे ना? अरे हम तो सुने हैं कि तोहार पतोहिया के बहिन आई बाटे। चली जिज्जी, उहू के लियाए चली। और तोहरे पतोहिया बिना हमसे पैक कराए के लेहे आउब। का बताई बहिनी, ऊ भतार काटी जहिया से आई बाटे, मारे ब जिंदगी नरक कई देहे बाटे। अच्छा, ऐसन का कहे जिज्जी? का बताई बहिनी, जहिया से आई बाटे, उही घरे में घुसरी रहत है। ना पुना एक काम करे, ना हमरे पतोहिया के कौनो काम करे दे। उही कमरा में लियाए जाए के बैठी रहे, फुसुर फुसुर, फुसुर फुसुर, बहिनी कजनी का बतियात रहत दिना रतिया। मारत बाटे, कनवा भर के धई देत बा हमरे पतोहिया के। अरे हमार जिज्जी, ऐसन बाटी ने। अरे हमार जिज्जी, यहाँ तरह के बाटी ने एल बिटहिनी। अपनन बहिनी के घरे में आग लगावत यही। तो बहिनी अब का बताई, जब से उ आई बाटे मारे बनिकुरा में हमरे दम कई दिहे बाटे कि का बताई, अब हम कुछ कही नाई जात बा हमसे। ए हमार जिज्जी, जाए द, जाए द, दुई चार दिन के मेहमान बाटे, चली जाए, चली जाए उ, तो ओकरे बाद अपने पतोहिया के तू समझाऊ, ओसी कही दू कि केहू के भी बात में ऐसे आई नाई जाते। हाँ, और का, हियाँ मनई मजा लेथिन। तो बहिनी, अब के समझावे उनका? भतार काटी कजनी कहिया जाए। आज चार दिन से आए के यहीं घरे में बैठी बाटे हमरे। अच्छा जिज्जी, जाए दा, उ कुल छोड़ा, चला, चला, उनको लियाए चला, बाजारे लियाए चला। कम से कम तब तक तो तोहार पतोहिया कुछ टाइम शांति से बैठी रहे। सही कहू बहिनी, चली, चली बोलाई ओका लियाए चली। अरे हमरे दुलहिनिया के बहिनी, हमरे दुलहिनिया के बहिन, अरे कहाँ बाटू हो? तनी बहरवा आवा। अरे मम्मी जी, क्या हुआ? आप मुझे बुला रही हैं? तो बहिनी, बोलावत ही तोहन के तो बोलावत ही, और के का बोलाउब हम? कहिए, क्या काम है? अरे बहिनी, का काम रहे? हम सभे सोचे कि तू आई हो, घर में अकेले बैठ के उबियात होबू, चली तोहका रच के बाजार हाट घुमाई लियाई और चाट चाउमीन फुलकी खियाई आई। ओ, तो चाट, चाउमीन, फुल्की, हाँ हाँ, क्यों नहीं, क्यों नहीं खाएंगे, जरूर खाएंगे, चलिए। हाँ तो चला, चला चली तब हम। जी जी, बिल्कुल चलिए। चाट और चाउमीन के नाम पे तो हमारे मुंह में वैसे ही पानी आने लगा, हमसे तो बर्दाश्त ही नहीं हो रहा है। चलिए जल्दी चलिए, चलिए। अरे बहिनी मारा, यह तो इतनी भीड़ बाटे, मारा मनई खात है न बहिनी मुँह बाई बाई। अरे हमारे जीजी, तू जनतू नाही, अपने बाजार भरे में सबसे बढ़िया फुल्की पानी इहै बेचत है, तबे तो एकरे दुकाने पे इतना भीड़ रहत है। खड़ी रहा, कहाँ बहुत मनई है, आए नंबर आए जल्दी। अरे हमार जीजी, आज तो मजा ही आई गयो। तऊ बहिनी सही कहत हो, बड़े दिन के बाद ई फुल्की खाई मिला बाटे, बहुत मजा आई गवा। ओ my God, oh my God, कितना तीखा है। आप लोग कैसे खा रही हैं इतना तीखा? अरे बहिनी, कहाँ तीत बाटे, बड़ा निक बाटे, बहुत बढ़िया बनाए बाटे, ये जानी ला। अब मुझसे तो एक भी ना खाया जाएगा, प्लीज आप लोग ले लीजिए, नहीं तो मैं इसे फेंक दूंगी, मैं एक भी नहीं खा पाऊंगी। अरे जाए दे, ना खाई पाबी तो कौनो बात नहीं, ललकी तई ले ले, तई ले ले, तई खाई ले ता। हाँ हाँ, हम खाई ले, तू काहे टेंशन लेता हो? ठीक है, आप लोग खाइए, एंजॉय कीजिए, मैं यहीं बगल में खड़ी हो जाती हूँ। हाँ हाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, तू यहीं बगली खड़ी हो जा, हम सब खाई ले, तब हाली हाली तब चली।